और दादी। ठीक है। का करत है? अबे ऐसी है, ये रखावत है। अरे अम्मा, ना कर बेटा। सरसों वरसों। हमें ना बैठे जाबू? बैठ, बैठ, बैठ। हमर बतिया मनबू? मनबे। तो बैठे ही ना दे तू बतिया। नहीं, बतिया न मानब भैया। बैठे के जगह तो दियो पहिले। बतिया तो मनबे करब, बैठते ना हमारे ऊपर बैठ। बाप रे! अच्छा, ये बताओ दादी। हाँ। तू कुछ देखा तो नहीं का? का बताओ? इतना जवान हो गया, हमार बियाह हो ना करे। अरे दादा रे! करब न तो का? कब करेंगे, जब बुढ़ा जाब का? काहे बुढ़ा जाबा? बार बार देखा तू पाक जात बे। इतनी जल्दी ना बुढ़ाबा। अच्छा। कहूँ ठिकवाओ, हम कह दी। ठिकवाओ हम। कहाँ? जैसे 12 साल के बा, वैसे ठिकवा लिया हमने। तो कहाँ बा? का जानी कहाँ ठिकवाए है, हम का करी? हमारा मन कहाँ ठिकवाए है? गुस्सा तुम्हें? नाही गुस्सा ना, भला नतुआ पाया, पतुआ, नतुआ। गुस्सा आ जाबू। नाही गुस्सा ना, चला। गुस्सा आ जाबू। चला बताओ तो हम बियाह कर दिया झट से। करबू? हाँ भाई। पहले सब सही बताओ। सही कहा था, बियाह होए न करब, अब जवान हुआ था। अच्छा, ई बताओ दादी, सबसे ज्यादा बुआ माना तुम्हें? हाँ। तो अगर बुआ घर में आई जाए तो ठीक है रे? का करे घर में आई? हाँ, बुआ बियाह कराई दे। अरे हैया का तू वही बुआ ला बियाहवा करबो? तो का, हम नाम बुआ से करबे। ओहो, नहीं हम, अरे सुनो, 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 दादी सुनबू तो। बहुत ठीक लागत है। अरे का तू हिनकी ताई वही है? तो क्यों और घर के भेजबे करबू? अरे केहू घरे भेजब तो का करी, वो का अपने घर ही राख ले तोहरे ला। ये यहाँ हँसी है, कहीं वो देखा तो फुफुइये के राख ली। तो का हुआ, तो अरे जैसे दूसर के फुफ्फा बन गया है। हाँ, तो तू ही वैसे हम कहा, वो नहीं। अरे सुन लो तो। ला, बुआ के बुलाई, बुआ के बुलाई। बुलाओ, ओकर मारी। वो तैयार हैं। तैयार हैं ये बुआ। और क्या? ठीक बा, तैयार रही। ले आओ, ले आओ। गरियबू तो? मारब उनका। मारबू तो लइके भागिन जाबे, मारे के जरूरत ही ना पड़े फिर, हाँ। अरे दादा रे! ना रही है, ना। हाँ, हाँ, अरे फिर का भाग ना जाबा। लेके बुआ का। हाँ, हाँ, हाँ। जा, जा, देखी का वो कहा। का? का हुआ भैया? अरे तो चलो फिर। कहाँ? दादी बियाह का मान गई। किस बियाह होता है? बियाह ना करबू का? गद्दारी करबू का? ओ, ही रे, मोरी मैया, तो हमसे बियाह करबी? और भवानी कटाओ, जो हमार बियाह होता ही होता रहा, तो कहाँ रहा, हाँ? चलो, अब घर करे में का दिक्कत बा? अरे भैया, बुढ़ावा लागी थे का तू कहना? कब बियाह करते हो? एकरे लाए? हे, अम्मा, पहिलवा हम बोलत रहन है ऐसे। हाँ, तब हाँ। अब का होइगा? पहिलवा बोलत रहो तो तैयार भन तो काहे पीछे हो तो, हाँ? तो जो हमार सदिया होला, तब कहाँ तू रहा है? तब तो तैयार होइ गए। तब तैयार है, तैयार है। नहीं बताइयो। ठीक है, तुम तो माई का करी? आ? का करी? जबरदस्ती, यह बहुत बा, यह बहुत बा। जबरदस्ती अब अगर ना करिए ना, लेके भागो जाब, उठा ले जाबे, हाँ। बाप रे! बदलत है ना। देखत है इनके अम्मा। अरे बहिनी, का करी, जब तू पहिले से उनका कब्जियाए रह गए। का हुआ अम्मा? अरे देखत है, दोनों बियाहे तैयार है। अब वो कहती हमार बियाह हो गया। कह रहे नहीं कि हम तार सब बतिया मान, अभी आते बदल गई बुढ़वा। हे भैया, हाँ। हम तो जानिए कई फुफैया के पसंद कहे है, यही बुढ़िया का। अरे कसम वसम खवाए रहे पहले ना, कसम वसम, हाँ भैया, हम तो जानी उनका छोटका ना का। तो नहीं, हम नहीं करबे, हम तैयार हो गए तो नहीं करबे। मन बना? हम ना नहीं करबे। बताओ, हमार बेटा वो कुछ कह ले तब का करब हम तोहरे चक्कर में? करी, हमारे चक्कर में काहे करी? हमार बियाह हम तो कर ली हम। उन्हों कर लिए। तो का करे पहले का पलझाए रही है? तो पहलवा कहाँ रहा तोहर बेटा? अब हमार बियाह होइगा, वापस चली, ये जान ले घर उजाड़ी। उखाड़े के पड़े, उजाड़े के पड़े, उखाड़े जा, के पड़े, उजाड़े के पड़े। ए बुआ, सुनो। हाँ। तू जना बम फुटिया दिया, भेज दे। भेज दिया, भेज दिया। हाँ। भेज दिया, जब छोड़ दिया तो। टुइया, टुइया खिंचाए है। हाँ? वो तो तू खिंचाए है। अरे, फटुइया का इसका है खिंचाई। अरे, जब बोलत रहन तो खिंचाई। बलबला गए रहू तू। और का, वो फटुइया खींचे एकदम। नहीं, फोटोइया तो उड़े, फोटोइया उड़े। अच्छा, हाँ, वो तो सड़वाई दिया नाक अम्मा, अपने सोन के तोहरो एकदम मारस नाक कटा। कौनी गली जाई बैठी, सब ये कहीं दया बाबू। हमें पहले पता रहा, बदल गया। तीन फोटो रखे हम बियाह के, रखे रहा, रखे रहा, जा रखे रहा, वो काम दे, हमें जानी थे। जा, अब हमार शादी हो गया, बियाह जान लिया। अच्छा, चल, चल घरे। हाँ, बहुत चली तो ये। बुआ, बुआ, बहुत चक्कर में ना रह, चल घरे। देखत है भैया, इनका देखा, हमार उमर, आपन उमर ना देखत है। हमसे बियाह करे के तैयार है। जब तू जवान भए रहू, तब भाग जाओ। अच्छा। हाँ। जबरदस्ती लेके जाओ। अच्छा, ठीक बा। जा, जा। जाओ ना। मैं वहाँ बताइन, घर ही तो आइबो वहीं, जा, जा बताए। हाँ, हाँ, जा बताए रे। जा। देखत है, उमरिया को ना लिहाज करता है कि इन कितना है, ये हम कैसे है। देखत है भैया, आजकल के जमाना।